बचिए ही बैठे हैं पियावा तो धनिया अरज करई। या नहीं तो ये लड़का के बाप। लड़के के बाप तू ही नहीं है? लड़के के बाप तू ही नहीं है? हम ना वही यार। हम ना वही यार। आबरा के डाबरा माया के जाल। आबरा के डाबरा माया के जाल। चौधरी जी खोजा तारे कोरा माल। चौधरी जी खोजा तारे कोरा माल। चौधराइन के छूट जे भोग सुतंतम। हीरालाल, ओ हीरालाल, का जनी कहाँ चला गया? हाँ मालिक। और हीरालाल, गाँव का हाल समाचार बढ़िया है? एकदम बढ़िया है, मगर एक चीज कमी है मालिक। का चीज का कमी है? भगवान बरसता ही ना है, झूरा पड़ गया है एकदम। हाँ, ये तो बारिश तो नहीं होता है। और उर्दी बदली इतना सब जर गया था घाम में से। अच्छा, किसान कुछ कहत रहन का? और का, एकदम परेशान है, केहू खाए बिना मरता, केहू कहा है, केहू कहीं ना बाटे। का वो तो फिर नहर में पानी है कि नहीं? एको चूर पानी नहर में नहीं बाटे। ई खातिर आपसे हम कहवाइए रहे, आप बोलिन रहे, हाल चाल लेन रहे। नहर का पानी पूरा सूख गया? एकदम सूख गया, पानी नहीं है, इंजन उंजन चलता ही नहीं है केहू का। टेंशन ना ले, आज हम चल के नहर से वो का बात कर ले, नहर में पानी आई जे। हाँ मालिक, ओकर बात कर ले है। और हीरालाल, और सब बढ़िया है ना? हाँ, सब बढ़िया और है। वो जौन लड़की का हम एडमिशन कराए रहे हैं, हाँ मालिक। वो रेगुलर पढ़े जात है कि ना? डेली जात है। डेली पढ़े जात है? हाँ। सही है, पढ़ लिख ले, अपने महतारी बाप का नाम रोशन कर ले। हाँ मालिक, सही कहा। और हीरालाल, एक ठे खुशी की बात यह है। का मालिक? तू तो जानता है यार, इतना दिन से हमरे यहाँ काम धंधा करता है। हाँ मालिक। आज कितना दिन के बाद हमरे घर में भगवान एक खुशी दीन है। हाँ मालिक। मालकिन पेट से यहाँ गर्भवती यहाँ है। हाँ मालिक, खुशी की बात है ये है। अगर ऐसे सब भगवान का प्यार दुलार आशीर्वाद बना है कि अब आवे वाला दो चार दिन में हमहू बाप बन जाब। हाँ मालिक, सही है, जय भोलेनाथ। आ, आ, जल्दी आवा। ए, जल्दी आवा, यहाँ बहुत तेज पिराता है। आ, आ, बहुत पिराता पेटवा, जल्दी आवा। मालिक, मालिक, वो मालकिन के चला नहीं है, चला देखी जाए तो। चला हीरालाल। चला, चला। आ, आ, बहुत पिराता है हमारा पेट। लागत है कि आजे से हमरे घरे सोवर होब चालू होइ जाए। आ, ए, उठा तो। बहुत पिराता। हाँ मालिक, आराम से मालिक, आराम से। आराम से, आराम से। अब के बहुत दर्द भा रहा, हम अगली बार ना होउ बच्चा, ठीक है ना? अबे तो एक ठे बेटवे भा है, एक ठे अबे बिटिया हमका चाही, चाही जैसे। हम ना होउ, बहुत दर्द होत है। तो हम होउ, अपना टेंशन काहे के लेत जा, तू पैदा करू बस। और कहत है मोदी जी कहना है कि हम दो हमारे दो, अबे हमरे एक लड़किया और होई। हाँ मालिक, एकदम सही कहा था, छोटे मालिक छोटे मालकिन, तो ठीक है। जने ठीक रहे। ठीक है, चला। कहत है हीरालाल। हाँ मालिक। आज भगवान का लाख लाख शुक्रिया कि हम बाप बन गए और ये महतारी। हाँ मालिक, सही। आज खुशखबरी के दिन है ये है। हाँ मालिक। एक काम करा, तू जा पूरा गाँव मिठाई बांटा। मिठाई बांटी मालिक? हाँ। कितना बांटी? अरे राजू, हमरे लड़किया भा है, तू ले पैसा, जितना मन का है उतना बांटा। और बात सुना। हाँ मालिक। गोला ओला ले आई ले, दगाई देखो। ठीक है मालिक, जा देखो। ठीक है, जा। ए सुना हो, जा तू आराम करा, ठीक है? ठीक है। जा। अब हमरे बेटवा होइन क्या है, एक काम करी, सबसे पहले अपने बेटी के लगे फोन करी। घंटी जाती है। के का या बेटवा? अरे राम रे, आज हमरे भैया फोन आया है, देखी। हेलो, हाँ भैया। कहत है बिट्टी प्रणाम। हाँ भैया, खुश रहा। कहत है बिट्टी, एक ठे खुशी की बात यह है। हाँ भैया, का खुशी की बात यह भैया, बतावा जल्दी। अरे बिट्टी, हम बाप बन गए और तै बुआ। अच्छा भैया, भौजी कुछ भवा का? अरे हाँ बिट्टी, भौजी के तोरे बेटवा भवा। हाँ भैया, ई तो बहुत खुशी की बात यह भैया। ठीक है बिट्टी, छट्ठी के चली जाऊ। हाँ भैया, हम जरूर आउब भैया। ठीक है बिट्टी, अब हम रखत ही। रख दी फोन। अब तो बिट्टी के हम कह दिए और नात रिश्तेदार का तू बाद में कह देबे। अब तो बहुत खुशी की बात होइ गया। हम तो अब भैया के हमरे बेटवा भा काजर लगउबे, तगड़ा नेक पउबे। चल बेटवा, तू तैयार करी जल्दी, अब चला जा। ठीक है, चला जा। हाँ, चला बेटवा, चला तैयार करा जा। बचिए ही बैठे हैं पियावा तो धनिया अरज करई, धनिया अरज करई हो पियावा खिड़की के आई। हरियारी बगिया लगा, वहाँ बाबू रे हम देखबै, बाबू रे हम देखबै हो, तोई मोरी धनिया से धनिया, तोहाए ठाकुराइन हो। बउरा कैसे देखा, एतनी बचना सुने धनिया तो बहुत दुखित भई, बहुत दुखित भई हो, मने मने दुखित भई, हृदया उनके साल, हृदया उनके साल हो। चौधरी, इतना दिन के बाद तोरे लड़किया भा है, पान सुपारी खैर मंगावा कुछ कि अइसने गाई हम सब। अरे रुका, रुका, सब कुछ मिले, तू सबके गावत जा बस। हीरालाल। हाँ मालिक। तू हमार यार नाम बदनाम करता है। एक काम करा। ला तू यार। आज हम बहुत खुशी है पूरा बंगला। हाँ मालिक। साले साहब आए आज तक गोल्ड ले आए एक डिब्बी। हाँ मालिक। और इनका सबके राजभोग ले आ जा पीला वाला। चला, चल, ले जा, छुट्टी, सुपारी, खैर, सब कुछ लाई दे यार, आज बहुत खुशी है। ठीक है मालिक, चला। चला। चला भाई, ए भैया बा, देखा केतना मनई जुटा है तोरे मामा के हियाँ। हमार भौजी बेटवा भाई एतना दिन पे कब्बो फोन ना करिन। हमार भाई भला है, हमार भाई नीक है। हमार भैया बताएन तुरंते फोन कइके, हमार भैया न बताओ तो हम जानू ना पाई। हाँ, चली देखी हमार भतीजवा केका परा बा, चली देखी त। अरे मोरी माई, हमारे भौजी के भले इतना दिन पे भगवान लेट देहन, लेकिन नीक देहन, एकदम हमरे भैया के परा बा, मुला एकदम तंदुरुस्त है। या देखा, चली आइन बिन बोलाए, मुँह उठाए के, हम तो इनका नौतो ना दे रहे। भौजी, लवा कजरवा लगा दे, लेट होइ गया तनी काम भौजी। हे खबरदार, हमरे कदे लग छू जिन, समझी ना, नजर कल लगावे आई, तो उठना इनका के। हमरे लड़का का अगर टोना लगावे तो मरू जाए। अरे भौजी, तोहरे खुदा इतना दिन से लड़का ना होत रहन, हमरे तो बाटेन भौजी, हम काहे नजर लगाए देबै? इता कोनो डोरा हियाँ चले वाला ना, समझी ना, अपने भैया के ऊपर चलाऊ, जौने गोड़े आए, उ गोड़े लौट जा। अरे भौजी, तू तो हम जानत रहे एकदम बदल गए हो भौजी, हमका तू एको रुपया जिन देहु, हमका कजरवा लगावे के लड़को दे दे बस। तू जौने गोड़े आए, उ गोड़े लौट जाए, ता भलाई है, समझू ना, अपन गदेला छुए हुए ना दे, तू रहू चाहे जिन रहू, यहाँ तो छुए ना दे। अरे भौजी, लावा लगा दी भौजी। नहीं, हम ना देब गदेला। का हो चौधरियाइन, हमरे बिट्टी ना आए रहिन का, देखानिन तो नहीं? आए तो रहिन, लेकिन हमइन भाव ना दिन, अगर इनका हम बताऊ तो हमरे ऊपर बिगड़ जइहें। का जानी हम तोरे बिट्टी का ठेका रही, का ओन ना आए, का हमरे गदेला काजर ना लागे, का हमार भाई ना आए, काजर लगाए, जौन देखो उ दई द्या, समझा? अच्छा, ऐसा हो ना आज तक कि हमार बिट्टी आए न रही होए, इहे कुछ कहे होए। चला ठीक है, बिट्टी ना आए तो कोनो बात ना आए है। और लड़किया भले है कि नहीं? हाँ, भले। दूध दूध पिए रहो? हाँ। चला ठीक है, एक काम करा, जा तू आराम करा। अब हम सब कुछ जाते सोवे, हमें लगे तोरे सोब ना, जा। हीरालाल। हाँ मालिक। का ते भैंसी के चारा कोयर डाल दी ना है? नहीं जाते मालिक डाले। अरे यार, भैंसी के चारा कोयर पानी सब डाल द्या। हाँ, जाते सब कइ दे। पशु आहार का बोरी लाए रहन कि नाहीं हो? लाए रहे। लाए रहन ना? हाँ। ठीक है, उनके यादव जी के यहाँ दूध पहुँचावत है? सब पहुँचा, दूध और नहीं, चारा चला का बस, पानी देगा बस। चला ठीक है, दूध सब दरी बाँट द्या। सब बाँट उठा है मालिक, सब होइ गया है। चला ठीक है, दूध बाँट के तुहूँ आराम कर ले, हम जाते सोवे, थका है। ठीक है मालिक, जाते। जा। हीरालाल, ए हीरालाल। मालिक। का ते भैंसी के सारी कोयर दे दे, हाँ? हाँ, सब कुछ कर दे मालिक। चला ठीक है, हमका एक ही बात पता चली। का मालिक? बिट्टी केतना बुला रहे, बिट्टी आए ना आए? अब मालिक पता ना, आए तो रही नहीं है, होई ना सकत कि नहीं है। अब बिट्टी आ रही तो हमसे बिना मिले कैसे चली जाए? अब एका भगवान जाने मालिक, न हो चला दीदी के पता करा जाए। चला भाई, ये पता करे, आखिर इतना हम अपने बिट्टी के बुलाए हुआ है ना कहे। चला ना मालिक, पता कर लेवा जाए, वो कंफर्म हो जाए। चला वो पता करी, काहे ना आया, का रीजन से। हीरा लाल। हाँ मालिक। बिट्टी ना दिखात गया, बिट्टी बुलावा तो। बुलावत है। दीदी। का भैया? अरे भैया, तू कैसे? का रे बिट्टी, हम आई ना का? नाही भैया, हमका कैसे आई गया चित्ता पे? कहा थे बिट्टी, तोहका हम बुलाए रहे ते दिखाने तो नहीं हमका। अरे भैया, ई बात जिन पूछा। काहे, का भा बिट्टी, तोका केउ कुछ कहेस, का हुआ? अरे भैया, गए है, भौजी जौन हमार बेइज्जती कराइनी, हम चली आए। अच्छा? हाँ, हम एकदम बेइज्जती करा दिन सब मनई के बीच, ऐसे हमार निम्मो कह के चली आए भैया। और का का कहिन तोका? अरे भैया, का बताई हम। अरे बताओ बिट्टी, बताओ काहे? ऐसे भैया, सब मनई के बीच में ऐसे गए, हम कहता एक भौजी भैया के देख ली, कहिन हमार लड़का तू जिन छुआ, नहीं टोना लगाई देबू। अच्छा? हाँ, कहिन हमें दुआर चली जा तू, हमार लड़का जी ऐसे पीठ ऐसे पीछे कइ लीन हमरे आगे। अरे मालिक, मालकिन तो दीदी बहुत गलत बोल रहे हैं। हाँ हीरा लाल, तू तो सही कहा था, उन बिट्टी के हमरे बहुत गलत बोले हैं। उनका देखा, हमरे ससुरारी वाले के बोलाइन, हमारे सर आए राम सराज आए, सब केउ आइन, उनके खातिरदारी चपक के करे। फर्स्ट क्लास इतना इतना बांध के देबो भइन लई गए। अब देखा, हमारी एकलौती बहन एक रही बेचारी, वो उनका भारू पड़ गए। सही कहा था मालिक। एका चल के हम पूछब उनसे काहे करू, एके बदला हम जरूर लेब। केस भैया, बहुत सोच में पड़ गया? अरे कुछ ना बिट्टी, कौनो बात ना है ना, अब हम जाते ही ना उसी बात करी थी। ठीक है भैया। हीरा लाल। हाँ मालिक। चला। चला। कहा था यार हीरा लाल। हाँ मालिक। कहा था हुआ, हम तो कहत कई दिन सोचत है कैसे अपने मलकिन से बदला लेई। मालिक, तोका एक चीज बताई? बतावा। बड़ा दिमाग लगावा। दिमाग लगाई? हाँ। रुको यार। आइडिया। हाँ मालिक, बतावा। हमरे दिमाग में एक आइडिया I गया है हीरा लाल। बताओ मालिक। एक काम करा, हाँ। चल के हाँ मालिक। सुन्या बस, हम जौन बोलत रहब, हमका बोले देहा। अरे मालिक, एकदम पुतला खड़ा खड़ा रहा, काहे नमक खाई, पानी ना पिए ही। अच्छा। हाँ मालिक। हुआ हमरे दिमाग में एक आइडिया बहुत बढ़िया चलता है। हाँ मालिक। हुआ चल के हम जौन बोलब, तू सुने रहा खाली बस, देखा फिर उन्हों याद करिहैं। हाँ मालिक, ऐसा बदला ला कि जना याद करे उन्हों। हमहू चौधरी यही पूरा चकबंटोर चलाई। हाँ मालिक, कहा हम नौकर है मालिक। हाँ। हमहू दिमाग लगाओ, कौनो दिक्कत रहे तो मालिक। चला। हे का भवा, काहे मुँह ऐसे लटकाए हा? बोलबा कुछु? अरे का बताई हो हमार करेजा तोका। का भवा, बतउबा? अरे का रहे ना, अपने ससुरारी बहुत दुख का बात है। कथा दुख के बात है? मैं बताई दिया तो तू रोवे लगबो। हम काहे रोई, रोवे हमार दुश्मन। अरे दुश्मन ना रोइहे रे पगली, तहे रोवे लगबे। हे सुना, हमका ढेर पहाड़ा जिन सुनावा, जल्दी जल्दी बात बतावा का बात यह है। ठीक है, तोका हम सुनाए देत ही, लेकिन रोऊ जिन ना, अगर तू रोबू ना, तोका देख के हमरो रुआई आई जे। फिर देखा हुआ लाई फुसरी करता, सुनावा जल्दी जल्दी, का बात है हमका सुने के है। अच्छा? हाँ, सुनावा। कहा तई न करे अपने ससुरारी। हाँ तो? तोरे नैहरे। हमार सार सराज रहे। ओकरे आगे का? हुआँ पूरा एकदम अकाल आइ के कुछ हइये नाहीं ना। का अकाल आइ गो? साफ साफ बताओ। अरे आग लाग पूरा बर गे बा। हे, ई का कहत हा? अरे बरत बरबे बुआ, कुछ खाए पिए पहिने ओढ़े दसावे के नाय बचा। अरे हे भगवान, हम तो लुट गए। हमरे मम्मी से बात कराए दे, हमका मिलाए दे जल्दी से। अरे मालिक, बहुत बड़ा दिमाग लगाया। अरे हमरे मम्मी से मिलाए दे, हे मिलाए दे जल्दी से, हमरे मम्मी से बात कराए दे। पगली, हम कहत रहे तोका देख के हमरे आँखी में आंसू आवे लाग। रोवा ना, एक काम करा, हम वही चौधरी। हाँ। देखा, जब हम पूरा प्रतापगढ़ देखी थी, तो हम अपन ससुरारो देखब। हाँ, ना तो ससुरारे वाले कहिए, हमार दामाद का इतना बड़ा चौधरी है, हमका कुछ देहेस ओहेस ना है। देखा, घरे में का का है, सब कुछ है अपने घरे में। हाँ। आटा, दाल, चावल, पूरा सरगो चीज भरा है। एक काम करा, कपड़ा लत्ता, ओढ़िया बिछौना सब तू पैक करा, हम ले जाई अपने ससुरारी दे जाई। जाई भी पैक करी? हाँ, जा पैक करा। लग देला। हीरा लाल। हाँ मालिक। जा इनके साथे पूरा पैक कराई दे तो। ठीक है मालिक। ठीक है, चला, चला मालकिन। आवा। ओ, अरे हमारे बेटुआ, मुआ, मुआ। मालकिन, हम जात ही। ए, रुका, रुका, हीरा लाल, रुका। हाँ, हाँ, मालकिन, बतावा। रुका, आवा। ला, ई पैसा ना, एका उनसे नहीं बताया, ठीक है? हाँ, मालकिन। और ये पैसा हमरे बहिनी के दे दिया, ठीक है? हमारा सारा सामान भरे ही, और जौन कम पड़े, हम खरीद लेंगे, ठीक है? ठीक है, मालकिन, ठीक है। ठीक है, हम लग जाते। उनका चौधरी जी बताया। नाही, ना बताओ, मालकिन। हाँ, ठीक है, जाते, मालकिन। हाँ, ठीक है। मालिक। ओ, हाँ। आवा चली। चली जाए? हाँ। भर दू एमा हो सब? हाँ, सब भर दे। ले लड़किया पकड़ा। हाँ, लावा। लड़किया दूध ना बराबर पिलाओ, लड़किया कमजोर। चल, ठीक है। मालिक, चला। चली हीरालाल? हाँ, हाँ, चला, जल्दी चला। चला। मालिक? हाँ हीरालाल। अपने ससुरे सही सही ले चलता का? अरे हीरालाल, जहाँ चलता है चले जा। वैसे एमा का का भरा है? मालिक, हेमा जानता है? का? काजू है, बादाम है, दाल है, गेहूँ है, चावल, सब मतलब पूरा सारो सामान है। काजू बादाम भरा है? और का? अच्छा। और एक चीज है। आवा, चला, चला, बतावा तो। मालकिन जानता है? हाँ? 20,000 रुपयो दिए हैं। 20,000? और का? मगर देखा मालिक, हाँ। अपने दीदी अरे उनको भगाए दे, अपने नैहरे सुने तो देखा सरगो सामान भर के दिए हैं। अरे टेंशन न ला, चले रहा, हम बतावत ही। ठीक है मालिक। और कुछ तो ना भरे यहाँ? नहीं मालिक, और कुछ ना भरे हैं। काजू बादाम भरे यहाँ? हाँ मालिक। मालिक। हाँ। सही सही लगिया लगी है का? चुप सारे, जहाँ चलते हैं वो चलाई दे, दिमाग ना चाट। चला ठीक है मालिक, चला। हाँ, दिमाग चाटे यार, दिमाग अपसेट है, बस बोला ना अब। चले रहा जहाँ चलते ही। ठीक है मालिक। हीरालाल। हाँ मालिक। कैसे भैया? का बिट्टे? तोका कहे रहे भैया ना, हमार तोहार कौनो रिश्ता नहीं है, सब खतम है, तो कहे चला आया? अरे ऐसे ना बोल बहन, टेंशन ना लेते, ओका अपने गलती पछतावा भा है। तोहरे खिया गए रहे ना भैया, हमका जैसे कुकुर भगाए दिहिन ही। अरे उ का हम बहुत समझाए, बहुत डांटे बोले, उ आखिर अपन गलती स्वीकार कर लेस। देखा कितना मया थे तोका, तोहरे खातिर खुदिन सामान भेजी है। हाँ भैया। बहुत सामान है बा। और टेंशन ना ले बहन। हीरालाल। हाँ मालिक। जौन पैसवा दिन आ जा। हाँ मालिक। देख बहनिया, तोहरे खातिर काजल लगवाई, 20,000 रुपया भेजी है। ठीक है भैया। हाँ। खर्चा रख लो दीदी। चल ठीक है बहनी, हम चलते हैं, हमका मैं टाइम ना आया है। चला भैया, बैठा, पहले पानी वानी पी ले भैया। अरे बिट्टी, फिर कबो और पी लेबे। ठीक है भैया। हीरालाल, हाँ, चला। मालिक, चला मालिक। हमरे माई के इतना विपद पड़ रहा है, हमार भैया पगलाई गया का, जो इतना हंस चला आवत है। मुँह हवे हंडा, इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला। अरे मोर भैया, कैसे हा? ठीक हा कि ना? मम्मी भौजी सब भले हैं कि ना? सब भले हैं बेटी, सब भले हैं। तू काहे इतना हंसत आवत रहा? आग लाग रही टाइम तो रोवे के चाहिए, तू हंसत आवत रहा हा। हमरे घरे काहे आग लागे? तोहरे घरे आग लाग जाए। अरे यार भैया, ई कैसे बोलता? तोरे बिना इतना सामान भेजा रहे पूरा घरे बिना, तू ऐसे बोलबा? हम का जानी सामान उमान? अरे झूठ जिन बोला, 20,000 रुपया भेजवा रहे, गेहूं चाउर भेजवा रहे, भौजी अरे बिना हमसे सब बर का कुछ होवे ना करे। सब अंडरग्राउंड धई रहे होंगे घरे वाले ना। कुछ ना, हमरे आगे चौधरी लेके गए हैं सामान। भैया पैसे से घरे पहुँचा रहा है? नहीं बिट्टी, पैसा वैसा तो हम नहीं जाने पहुँचा है। ना पहुँचा रहा है? नहीं। चल ठीक है, चौधरी का आवे तो उनसे पूछब कहाँ ले गए, इतना पैसा से रखे, उनको बताया जिन कुछ, ठीक है? नहीं, नहीं, कुछ न बताओ। हाँ, इतना राशन राशन भेजे रहे, कहाँ ले गए, रखे, पानी नहीं लाई पी लिया। नहीं, पानी उनी जिन लेवा। काहे? नहीं, बस हम बहुत काम से निकल रहे, बस ऐसे हम कहे चली घूमे आई, अब हम जाता ही, हमका देर होता है। काहे देर होता? रुका, पानी नहीं पिला जा। अरे नहीं बेटी, फिर आओ तो फिर कबो पिया पानी। नहीं, रुक जा। नहीं भाई, बहुत जल्दी में जाता ही हम। ना रुक जाता। हाँ। चला ठीक है, जा फिर। ना रो, चुप रहो, ना रोवा, चुप रहा, चुप रहा, ना रोवा। का हो हमार चौधराइन, भले बाटो? हाँ, भले बाटे। लौट आए मैं नैहरे से? हाँ, नैहरे से तोरे लौट आए, नैहरे में सब चीज बढ़िया है। कौनो दिक्कत तो ना भोले जाए? कौनो प्रकार का कमी नहीं। हीरालाल। हाँ मालिक। बैठा, बतावा का भा? बस एक्के दिक्कत यह है अब। का दिक्कत है बोला? सब छट्ठी बढ़ई होइन गे ना भैया के अपने। हाँ। तो आज ना भपेलू पंडित आ रहे ने। तो? कहेन कि का कहना, ई लड़कवा ना मूड़े में पैदा भा, कहेन तंदुरुस्त है एकदम, लेकिन मूड़े में पैदा भा है। तो टेंशन काहे तू लेत जा? मूड़े में आज भकपेलू पंडित का बोलाए के मूड़ शांत कराए देब। हाँ, लेकिन एक्के समस्या है। का समस्या है बतावा? जैसे इन हमसे बदला लेन ना, वैसे हमहू लेबे। जौन हमसे झूठ बोल के ना पैसा और सामान ले जाए अपने बहिनी और में देन ना, जब तक इनके बहिन के 5 लाख मार ना देब ना, तब तक हमरे करेजा के शांति ना मिले। अब रे, का ते सोचत है इतना देर? कुछ ना सोचत ना, ना कुछ। भपेलू पंडित कहत रहे ना कि हमरे नंदी के 5 लाख मारे के पड़े, तबे मूड़ शांत होए। अच्छा। हाँ, ना होते अपने बहिनी के बुला लेते हैं। हमका लागत एकरे दिमागे में कौनो चाल चलत है। आज तक हम कौनो पंडिते सुनबे ना पाए कि लड़किया के मूड़ शांत करावे में लड़किया के बुआ का पाँच लात खाए के पड़े। अगर तू चौधराइन हो तो हमहू चौधरी अही, चौधरी हो पूरा प्रतापगढ़ देखत ही। आवे दो उनका ना, पाँच लात को खींच खींच के मारो ना, हमारा बदला पूरा हो जाए। चला ठीक है, जब यही बात है तो तू लड़किया के मूड़ शांत कराओ, तैयारी करा, हम अपने बिट्टी के कल बुलाए लेते ही। चला ठीक है। अरे वाह चौधरी, तू बहुत अच्छा इंसान है। अच्छा? हाँ। ठीक है चौधराइन। हीरालाल। हाँ मालिक। कहत ही, हाँ मालिक। जा तू भैंसे के सानी कोर दे जा। ठीक है मालिक। और तू गलती करता है। हाँ मालिक। दूध पहुँचावे में बहुत लेट करा था। अरे वह तोहरे साथ चला गया, लेट हो गए रहे। हमरे पास यार शिकायत आवत है। नहीं मालिक, आज हम जल्दी जाके दे देते। जा तू। ठीक है मालिक। चला वो चली जाए, रात में आराम करा जाए। चला। हीरालाल, ए हीरालाल। हाँ मालिक। बैठा। बताओ मालिक। कहत ही हीरालाल? हाँ मालिक। भैंस का सानी कोर द्या? हाँ, पूरा दे है। पशु आहार वाली गाड़ी आ रही कि ना? आ रही है। और उ नहर में पानी बोल दी नहीं, नहर वाले पूरा कह दे, गाँव वाले पूरा सींच ले खेत आपन। ठीक है मालिक, आज संझा के बताइ देबे। ठीक है, और वो बच्ची रेगुलर स्कूल ना जात रही, एक दिन प्रिंसिपल साहब बोले फोन करे रहन। मालिक, बीचे उचे में नगर है, आप लगा रहा तो नगर है, ध्यान ना दे। ध्यान दे रहा, उनका पढ़े भेजा करा भाई रे रोज। ठीक है मालिक। कहत ही? हाँ मालिक। बतिया वाली जनते है। हाँ मालिक, जानत है। चली जाए? भकपेलू पंडित कहाँ मिलेंगे? मंदिर पे हो शंकर जी के। चला। चला। घास उचार के बाहर पूरा मंदिर के लगे एकदम जंगल हो गया, कीड़ा बेसी बैठी है। भोले बाबा के मंदिर सफा कर दी एकदम। पंडित जी प्रणाम। अरे चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम। कहो पंडित जी, हमरे मेहरारू लड़किया के मूड़े वाली बात तुहन कहा है? देखा चौधरी साहब, पूरा प्रतापगढ़ का चौधरी है। हाँ। ये खातिर तोसे झूठ ना बोलब हम। काहे बतावा? तहार मेहरारू हमका घूस दे रही झूठ बोले खातिर। अच्छा। हाँ, अब हमका ई ना पता है काहे खातिर कहे से। नाही पंडित जी, जब तोहका उ इतना बताएस तो और कुछ बताए होए, साफ साफ बतावा। देखा चौधरी साहब, हाँ। तू चौधरी है और हम पंडित है। हाँ। तो हम तोसे झूठ ना बोलब। बतावा, साफ साफ बतावा का बा? तहार जौन मेहरारू है, हाँ। हमका झूठ बोले के पैसा दे रही। अच्छा। और तोहार गदेला जौन है, मूड़े में नाय बाटे। हाँ। तोरे बहिनी से बदला ले चाहती है, अब काहे ले चाहती है, ई हमका नाय पता बा। अच्छा, बदला ले चाहती है? हाँ। देखा पंडित जी, हाँ। तोहार जौन काम है, तू काम करा। ठीक है चौधरी। हम जात ही, अपन बहन लिया के आवत ही। हाँ। और तुहू सब सामान लेके पहुँचा घरे। ठीक है, सामग्री घरे पहुँचवा, हम आवत ही। ठीक है, चल। थोड़ा हम साफ सफाई के लिए प्रणाम। करिएगा। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। हीरालाल। हाँ मालिक। देखा। हाँ। अब बिट्टी खिया ना चलब, अब चलब सीधा ससुरारी। काहे ससुरारी जा मालिक? तू तो कहता दीदी खिया चले के। अरे बिट्टी खिया छोड़ा जाए दे, हम जहाँ चलते हैं हुआँ चला तू हमरे साथे, तोका खुदिन पता चल जाए। ठीक है मालिक, चला चला। ससुरारी बस तू। सासू अम्मा प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा, जिया। कहत ही सासू अम्मा, कि बहुत बड़ी दिक्कत है। का दिक्कत है बेटवा? पैसा कौड़ी के दिक्कत है? नहीं, पैसा कौड़ी दिक्कत ना, तोहार नतिवा जौन है ना, हाँ। मूड़े में पैदा भा है। हाँ, तो बेटवा, मूड़े में पैदा, मूड़ शांत करावा, कहा पैसा कौड़ी दे दे, दिक्कत होए तो। नहीं सासू अम्मा, पैसा कौड़ी के दिक्कत नहीं ना, हमहू अपने गाँव के चौधरी ही, पैसा कौड़ी के दिक्कत होत तो हम तोहे लगे अउबे न करे। अरे बेटवा, वो तो जनते ही, तो का दिक्कत है बताओ बेटवा, हमारे नाती आखिर में ना, जौन दिक्कत होए हम करबे। अच्छा, तो बतावत है, लेकिन हमरे बतावे में शर्म लागत ये है। नहीं, शर्मा ना, बिल्कुल बतावा बेटवा, बतावा। आखिर अगर तोरे नतिवा कुछ होइ जाए तो तोहार बिटिया हमका छोड़े ना जिंदा। अरे नहीं बेटवा, ऐसे कैसे होइ जाए? हम करबे जौन होए, सब बतावा हमका का दिक्कत ये है। भकपेलू पंडित कहे रहेन है कि लड़किया के नानी का अगर 5 लात मार खाए तबे लड़किया के मूड़ शांत होए। बतावा, ये कौन पंडित है जौन मूड़ शांत कराए, 5 लात मारे? के मारे बेटवा 5 लात? और केउ ना मारे, तोहका तोहार बिटिया मारे। अच्छा, चला ठीक है, हमार बिटियो जनतिन बा, हमार मम्मी पुरनिया मनई होइ गए यहाँ, आ बहुत कम उकर गए यहाँ। माँ बेटो धीरे धीरे 5 लात मारे, ओकरे बाद टोटका टपार जो रहे मिट जाए, हम 5 लात सही लेब। हाँ, हो जाए, कौनो दिक्कत ना है, लेकिन एक ही बात है और। हाँ, बताओ दामाद जी, और का बात है? जब तक निकासन में मतलब मूड़ शांत करावत रहिए पंडित, हाँ। तब तक तोका आवे क्या है ना, एक ही चदरा अच्छा। ओढ़ के बैठे क्या है, मुँह देखाऊ ना। हाँ, ठीक है, हम ना देखाउबे। ना, अगर मुँह दिखाइ देबू ना, पूरा सिस्टम बेकार होइ जाए। नहीं। और शांत ना होए। नहीं तो अब हमार नाती है ना, हम ऐसे कुछ ओकर ना, मतलब उ करबे कि हाँ, गलत है हमरे नाती के साथे। हम चदरा से मुँह ढाके बैठी रहबे। चला ठीक है, तो साले साहब का लिया चली आओ। हाँ, ठीक है, चली अउबे। तो ठीक है, हम चलत ही, और बहुत काम है। ठीक है, दामाद जी चला, आप देखा काम, हम आवत ही। ठीक है, चला। चला। हीरालाल। चला मालिक। चौधरी, ए चौधरी। का महाराज? चौधरी के बुलावा यार, अबे, टाइम बीत जाती है। अबे तैयार होता है, का करो, का बका? हाँ। जा तई जल लेके आओ और अच्छा फूल वूल लेके आओ। ठीक है महाराज, आवत। ला महाराज। रखा बच्चा, रखा। पूजा सामग्री उठाए ले। ठीक है महाराज, ले आओ सब। और बुलावा जल्दी। ठीक है। ए हो, अबे बिट्टी ना आइन। देखा, ओसकबो ना है बिट्टी कहिन। आज हमरे बहिनी के पाँच लात मारे के है, तो बिट्टी इनके मुँहे से निकलत है। चला पूजा बैठा, पंडित जी यहाँ है, ओनाए जइहें उनके समय हुए तो। चला ठीक है। बैठा, हम आवत ही। बैठा जजमान। आवत ही, आवत ही पंडित जी। ठीक है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, साले साहब। हाँ, जीजा बोला। कहाँ बाटे? आवत ना आया का अपने मम्मी के लियाई के? अरे, बस तोरे घर के पिछोरा पहुँच गए ही। घर के पिछोरा पहुँच गया? हाँ। लेकिन एक काम करा, तू जिन आया। चला, अपने मम्मी के चदरा ओढ़ा के भेज द्या, ठीक है? ठीक है जीजा, ठीक है। ना पूजा ना संपन्न होए। ठीक है। मूड़ शांत करावे में दिक्कत होइ जे। ठीक है। हम चलते हैं, पूजा बैठे, भेज दे, हाँ। ठीक है, मिस कॉल मारा फिर। चला, ठीक है। ठीक। मलकिन, हाँ? बुलावा चौधरी के, हमका देर होता है, पूजा सुनावे दूसरी जगह जाए के बा। बस पंडित जी आइ गए, आइ गए। आइ गए, देखे बहुत धूप है। बस, बस, टेंट लगवइया रहे, लेकिन हम कहे सुना देबे ऐसे नहीं। मालिक, हम आइ गए। चौधरी। हाँ पंडित जी। ला फूल पकड़ा। चौधराइन। हाँ। ला। भगवान का ध्यान लगावा हाथ जोड़ के। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। फूल चढ़ा दे जजमान। चौधरी। हाँ पंडित जी। लड़किया के मूड़ शांत करावे में दिक्कत बाटे। पंडित जी लागत है कोनो नई चाल चली है का? का दिक्कत है पंडित जी? अरे जजमान, लड़किया के मूड़ शांत करावे में दिक्कत ये है। अच्छा। जैसन जैसन हम मंत्र पढ़ब ना, वैसन वैसन तोका विध करे के है। बिल्कुल विध करब पंडित जी, आखिर हमरे लड़किया के सवाल ये है। ठीक है जजमान, इनसे एक छाता लगवा दे, बहुत धूप लागत है। हीरालाल। हाँ मालिक। पंडित जी का एक छाता लगावा। ठीक है, लावत ही। जजमान। हाँ, हाथ पंडित। गोड़ एकदम सरिया ले। बिल्कुल सरिया ले। बोला मंत्र जैसे बोला। बिल्कुल बोला। ओम तररपुक। ओम तररपुक। मूड़ शांत होइ जाए। ओम तररपुक। मूड़ शांत होइ जाए। ओम तररपुक। जजमान। जजमान। अरे जजमान, हम नहीं, तुम हो। अरे जजमान, हम नहीं, तुम हो। अरे जजमान, का मजाक करता है? अरे जजमान, का मजाक करता है? अरे जजमान, जैसे ना मंत्र पढ़ता है, वैसे पढ़ा तू। अरे जजमान, जैसे मंत्र पढ़ता है, वैसे पढ़ा तू। बस बच्चा, यही जरूरत रही। बस बच्चा, यही जरूरत रही। अच्छा ठीक है, बोला मंत्र, ठीक है? अच्छा ठीक है, बोला मंत्र। आबरा के डाबरा माया के जाल। आबरा के डाबरा माया के जाल। चौधरी जी खोजा तारे कोरा माल। चौधरी जी खोजा तारे कोरा माल। चौधराइन के छूट जाए भोग सुतन तम। चौधराइन के छूट जाए भोग सुतन पर। तारारा पोम पोम, तारारा पोम पोम। तारारा पोम पोम, तारारा पोम पोम। चौधराइन। चौधराइन। लड़के के बाप को बुलावा। लड़के के बाप को बुलावा। या नहीं तो है लड़का के बाप। लड़के के बाप तू ही नहीं है? लड़के के बाप तू ही नहीं है? हम ना वही यार। हम ना वही यार। लड़के के मुँह देखावा। लड़के के मुँह देखावा। या। ई तो गोर गोर आ, तहार लड़किया ना लागत है। ई तो गोर गोर आ, तहार लड़किया ना लागत है। अरे चौधरी, तहार गदेला ना लागत है। अरे चौधरी, तहार गदेला ना लागत है। हम तो जनता ही राजू हमार गदेला ना हुआ। हम तो जनता ही राजू हमार गदेला ना हुआ। मतलब ये दूसरे से गदेला लेके आए हैं? मतलब इन दूसरे से गदेला लेके आए हैं? का चौधराइन, कहाँ से लेके आया तू एका? का चौधराइन, कहाँ से तू ले आया है एका? बोलबू चौधराइन? बोलबू चौधराइन? का बा? का बा? मुँह में दही जाम के का? मुँह में दही जाम के का? अरे चौधरी, तोरे लड़कवा टी का कहत हा? अरे, ई तो हम जनते हैं। तो फिर का कहत हा पंडित से? अरे, पंडित जौन कहन वही हम कहत हई। अच्छा, कहा। चौधरी। चौधरी। पूजा संपन्न होइ गया है। पूजा संपन्न होइ गया है। दक्षिणा उक्षिणा दे, हमहू चली अपने घरे दुआरे। दक्षिणा उक्षिणा दे, हमहू चली अपने घरे दुआरे। ए मालिक। पंडित जी कहा था पूजा संपन्न हो गया है, अब जी बोला। ओका तो हम जनते ही। चौधरी। चौधरी। लड़किया के बुआ के बोलावा। लड़किया के बुआ के बोलावा, हीरा लाल। बुलावा था मालिक। जा। बैठा, बैठा, बैठा। प्रभु जो दीन सुभर मैं पावा, अब जो देव मोहि जो भावा। ए बिट्टी आई गई हैं। अरे बिट्टी आई गई हैं, जा तू जितना हींच के पाँच लात मार पाऊ उतना हींच हींच मारू। ठीक है। जा। ला गदेला पकड़ा। एक, दो, तीन, चार। अरे मोरी माई हो, करेहिये टूट गए। बतावा, हमार बिटिया हमका इतना तेज तेज मारत है। चला, नातिक सवाल है, चार लात मारिन देबा, एक लात और कैसे सही लेई? अरे मोरे माई हो, अरे बिटिया तू मारत है इतना तेज तेज। और ता बहिनिया कहाँ गए? अरे मोरे माई, करिहइया टूट गे, करिहइया बिटिया हमार। अरे अम्मी, हम तोका ना जानत रहे, सोचे हमार ननदिया। तू हमार दामाद निकर गया, अगर दूसर के होत ना, ले जा चूल्हा में झोंक देई तोका, बाहर जाई। सासू माँ, हम कुछ ना करे, ठीक है? जौन करा धरा आटे ना, ई सब तोरे बिटिया ही काटे। और हमरे अम्मी कैसे यहाँ आई गई? ये टूट गए हमार। का जानी कैसे आई गई? तू तो हमरे बिट्टी के मारे के चाहत रहू हो। हाँ, तो हमरे अम्मी कैसे आई गई? बिट्टी कहाँ गई? पता नहीं कहाँ से आई गई। हमरे बिट्टी का और केथो में ना बुलाओ, न छट्ठी में बुलाओ, न निकसने में बुलाओ, केथो में ना बुलाओ। तोरे छट्ठी में आ रहे तो आए बहन काजल लगावे। आज के दिन मूड शांत करावे, तोरे माई चली गई। का बा, कौनो दिक्कत का? कौनो दिक्कत ना बा, हमरे माई काहे मरवाए, अपने बहन के बुलाए होते हैं ना। अच्छा, हर एक दरी पूड़ी पकवान खाए को तोहरा रिश्तेदार हवे। अब की तो अपने माई के पाँच लात मार दूध खली गया। ठीक है जजमान, शांत रहा। प्रभु की कृपा भयो शुभ काजू, जन्म हमार सुफर बाजू। जे जैसन करे सो ओके सजा वैसे मिल गया। हाँ, हाँ। ठीक है जजमान, हमरो दक्षिणा दे, हम चली घरे अब। हीरा लाल। हाँ मालिक। इनका जा हुआँ बैगी में से पैसा निकाल के दे दे। चला महाराज, उसे ना दी, विदा कर दे। चला ठीक है, घर तक कह दे, छोड़ दिए, धूप आ छतवा लगी, लगाए रही। हीरा लाल, हाँ, छोड़ दे पंडित जी। ठीक है, चला। ले लड़किया पकड़ा, चला। चलबा, उठबा। सासू माँ। का दामाद जी? भैंस लागत चाहे हरदी वाला दूध तोका पिलाए देत ही, उठा, उठाए दे तोका बा। अरे उठा, उठा, अरे राम हो, चला, करिहइया चला तोका भैंसी वाला दूध पियाई। भैया रे राम राम। भैया रे, आप सबके को स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। भैया रे, यह समझ पे आप लोग प्यार दुलार आशीर्वाद एकदम भर भर के देता है। कुछ कहना आज के जितना कही उतना ही कम है। और भैया रे, हमारे सबके वीडियो शूट भा है, पूरा टीम है अटे, वीडियो पारिवारिक शूट भा है, एकदम नंबर 1 वीडियो है। और भैया रे, हमारा वीडियो आप लोग जहाँ जहाँ से देखा था, चैनल का सब्सक्राइब कर ले, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। नात रिश्तेदार, सढ़ुआने, साढ़ू, ससुराल ससुराल कुल तो शेयर कर देवा करा, काहे कि हम सब कॉमेडी वीडियो एक नंबर लाई थी आप लोग के बीच में। और आप लोग का जैसे कॉमेडी वीडियो पसंद होए, बताओ, कमेंट में बताओ, हम सबको वैसे लाओ। कहानी पसंद होए तो कहानी बताओ करें, और कॉमेडी पसंद होए तो कॉमेडी बताओ करें। और भैया रे, हमारे सबके वीडियो आप सब देखा देन अच्छे से, और लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देवा करें। और ऐसा वीडियो बनावा जाते ना कि परिवार के बीच में बैठ के आराम से देखिए, अगर कौनो दिक्कत ना हो, चाहे माई के सामने, बाबू के सामने, चाहे जेकरे सामने, अगर पे लगाई दी, दिक्कत ना हो, एक बंद कर दी। हीरा लाल। हाँ मालिक, जैसे प्यार दुलार देता है, ऐसे देहे रही है, वो कमी ना करिए भैया लोग। चला, ये बात है पंडित जी, एक बार ओम तर्रा पुक। ओम तर्रा पुक। भैया रे, देखा, ई सब डायलॉग है, ओम तर्रा पुक, यहाँ बाटे बहुत। और एक ही और है। का? और कैसे रानू? ओ का? आबरा के डाबरा, माया के जाल। चौधराइन खोजत है कोरा माल। तो भैया रे, कुल मिला कॉमेडी आटे, ये पर सबको बुरा ना माना जाए ना। ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बनाए ना, कोनो जात पे ना है, ना कोनो कुजात पे ना है। पंडित उंडित जे भी उन्हें देखा करा यार, ई सब मनोरंजन खातिर बना, कुछ गलत कमेंट ना करा करा। और हमारे बारे में बिल्कुल ले जिन करे, सब फेंक रहा है, पेटे में कुछ ना आ रहा, सब फेंक रहा है ना। पेटे में रहन, इनके एक लड़किया रहन, वो बाहर आई गया, लेकिन अबे मना कर दिया है। अबे हमका एक लड़की चाहिए, ठीक है? बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, टाटा। जय श्री राम, राधे।